या कटोर रोज सूखी रोटी बनत बा, सब्जी लावे टाइम पैसा नाहीं बाटे, दारू पिए टाइम तोरे लगे पैसा होइ जात है। आज फिर पी के आवा बाटे। ए, हम तोहार कसम खाई कहत ही, हमरे लगे दारू पिए के पैसा पता ना कहाँ से आई जात है। हमका लागत है ऊपर वाले के महिमा बा हमरे ऊपर। अच्छा, तो काहे हर हफ्ता किस्त वाले मांगे आवत, तो काहे बिना कहत है जा फलाने किहाँ मांग लावा। लायकदार बाटे, वहू में भगवान के महिमा लगवाए दे। भग बउरही का तो कहे, जहाँ पैसा भेजे पैसा पावत हूँ ना हुआँ। हाँ, अच्छा तो ठीक बा, कल किस्त वाले अइहैं, किस्त के पैसा तुहिन जमा करब्या। हम गाँव कतौ मांगे ना जा। तोका कतौ जाए के जरूरत ना बा पैसा मांगे खातिर। हमरे लगे इतना पैसा बा ना कि पूरा किस्ती वाले खरीद लेबे, समझू? कहाँ पाया इतना पैसा? अरे बउरहा, ई सब भगवान के महिमा है। भैंस तोसे के बेचिस रे? अरे बेचेन भैया। कहो, तू हमार भैंस काहे बेच्या? का भैया? का भवा का? नशेड़ी ना हमार भैंस बेच लेन, ई तो काम देख ली नहीं, पता नहीं का हो जात। आ तू सोच समझ के भैंस खरीदा करा, नहीं गाँव नजर आ गया ना, तो हाथ गोड़ तोड़ देबे। बहुत दोगला बाटे ती। रुको जरा। बतावा ले, हमका चोरी में फंसा दीस भैंस बेच के, अउ हमका ताना मारत रहन, बतावा। रुको जरा। तू हमका चूतिया बनाए के दूसरे के भैंस बेच ले हमरे यहाँ ते चोरी के वाला, हमार पैसा दे, भग। अबे साले। भगवती गाड़ू नहीं कि अबे तक तू दरुए पियत रहा है, अब तू चोरियो करे लागे। अरे सब ऊपर वाले के महिमा बाटे। कहा महिमा दूर करत ही। तो भैया अरे वीडियो अच्छी लागे हो तो वीडियो को लाइक कर देंगे और चैनल को सब्सक्राइब कर लेंगे। मिलते हैं अगले वीडियो में।